हे देख ललकी दादा, दखिनहिया के कैसे मिर्चा बुआए हैं, ये मोरी बपई हो। मार फरा है ये साइत 30 रुपया पौवा जात है, 35 रुपया पौवा हो, जानियो। हाँ बड़की जिज्जी, अरे ना कहो दादा, ये साइत 35 रुपया मरचा मा आग लाग है। अभी ना हरियर हरियर मरचा खाए चलत नाई, जनता लाल मरचा नुकसान कर दिया था, खाई लागो तो पेट अटक गया लागत है। ये तब्बा तो दखिनहिया कलिया चरवे बनावत रही, फार फार भरत रही बिल्कुल से, और खुननी खून के ओका सौन के धरत रही। और हम पूछबो किहन कि बहिनी का बनावत हऊ, और तो मैंने बहाना मारी के जानी। और जाओ जिज्जी, केका बतावत ही वह, बना बना कल्लम धइ लेत ही और केका बतावत ही। अरे तब हमारा सब लेके जा, हमारा सब अचार भरा जा। ऐसा ही जानत हो, तरकारी तिउना में कुछ मजा नहीं आवत है खाए वाए में। और जान लियो कि ये गर्मी में बड़ा नरक रहा था, अले चला जाई भर लिया जाई, तो अपन चटकार के जाई। अरे चटक मटक रही ना तो खवाई खाना हो, चाहे दाली से खावा जाई और चाहे बढ़िया रोटी से खाओ, नीक लागत है। और सही ना कहा जिज्जी, अइया बनावत रही हमरे घर तक महके। अब गाबो किहन हम गए। अब कहन देखी ना का करत हो? अब का अरे कुछ नहीं बहिनी, ये मिर्चा ना थोड़े बिचारे रहन, और वही अपन धरी तो उठाई था और का करी था। अरे तब जानी नहीं दखिनहिया होशियार है, हमरे तो है नहीं नहीं बजानी। ये बड़की जिज्जी, अरे वो कहत रहे हमरे बुढ़ऊ खेतवा में रखावत है और रखाई है तब। और जा बुढ़वा तो देखे ना घरा जात हो, तब तो हम कहे ना चली, उनके मिर्चा फरा बा, शायद मिर्चा खत्म भवा, इतना महंगा बहिनी क्या लेके खाए पाए, एक पौवा लेके और चार रोज चलत है, और तितवा नहीं रहता, एकरे तितका वाला हो जानी। अरे ना हो बड़की जिज्जी, तो तूर का चीख का देखो। अरे का चीख का देखी, मने मुँह में भभुआव खा का, कनाना बिल्कुल से उड़ुआवे खा का। ना हो तो ही चीख के देखो ललका, मने तितौआ हो कि नाई हो। हे जिज्जी, अरे का बताई दादा, हमरे मुँह में छाला पड़ा है बड़ा बड़ा, हम ना चीख पाई। अरे जानी था ललका, तुम्हें जानी था, बहुत अच्छी तरह से जानी था हम। अरे चला तूर लिया जा, अब बुढ़वा तो देरी नहीं लागत जानी। आई लियो तना तूर ली है, और धैलो नहीं है चराम, धैलो कछिया लेके चलो, अब वहाँ मौनी दौरी ना बाझो, जानी। ये तो ठीक है जिज्जी, मने के देख लिया तब का करा जाए। जाओ निकल पीछा में चरवा बांध लियो, के तहारा चरवा टोई। ये से मिर्चवा फरा हमरे देखे लालिस लागत है। राम धे कही तो यह कुल बटुअर का कुल तोरिया ले जाई। ई कल्लुआ मरत है और जी कचुआ है एकदम से। कहे ना चल संघरी, और मने घाम हुआ तो छाता लेके पकड़े रहे, और सुनी से नाई है। एक तो इहो ये बा, कहन कब से कि जा ले आओ मिर्चा, जा ले आओ, मने एकरे सुनात नाई है। जब चूल्हा में नावे के रहत है, तब कहिया जाओ मिर्चा ले आओ, आयो खेतवा से मिर्चवा नाई लाए पाया है, ई ना कहिया कि लाओ खेते बारी देखे आई, ऐसे चार मिर्चा तूरे जाई। ये बड़की जिज्जी, अब का हो जाई तो बुढ़वा आवत बा। या जिज्जी, अरे इन झांगा लगा इतना लुकाई जावा जाता। अरे हमार बहिनी ना पूछो, अरे दादा ना पूछो, ना पूछो। हे, ऐसे मिर्चा पड़ा रह जाओ और देखिए ये नहीं, और कौन पता लई ना जा पाए बूढ़ पुरनिया मनिया है, जब तक घर दिया, केहू के पठाओ तब तक उठाई ले चला जाए पैसा। यह लियो, घरे जात नाई दियारी भाई अम्मा, ये इतना कोनो ढुइया आई चला कर कि दखिनहिया यारी तूर के गह मने अपन मिर्चवा नाई लई गह। दखिनहिया आए हुआ तो मिर्चवा लई जात, इकी गदहरे कुल तूरे है। ये हुआ भाई चला गए 10 मिनट के लिए खाना खाए, ओहो देखो इतना मरचा ढुइयावा है। हम तो लई ना जाबा आए, अब का बताए, हम अपने हिलत कांपत ऐसे आई था कोनो खान से, इतना मिर्चा हम कैसे लई जाब कि तो जाई जनाए आई घरा। लाओ चला जाई ला, पक्का भाई के खेतवा नाई देखात है। और झट से लेके आई ना, ओका कल्लू बला लाई और भर दिया बापन लेके चला जाई। हे बड़की जिज्जी, गए बुढ़वा दादा, गए। अरे चुप रहा तू बहिनी, चुप रहा तू। मने तोरा जोरे बोलत हियो और सुन ले कि नहीं सुन ले, का जानी गए कि नहीं गए, चलो देखो जा। हाँ, जानो गई तो देखात तो नहीं बा, झांकी ताकी था, देखात तो नहीं, लागत है बुढ़वा चला गए। ये जिज्जी जान लिया जीव में जीव आए दादा। अरे रमवा हो, झका झका तो तू अखियां पर या ददाई हो, फूट अखिया फूट। ये हमार बड़की जिज्जी तो कौनी में झांकत रहू ददाई कि आपन वही में मच फंसली हो अखिया। ये राम हो, ई बुढ़वा भगवती धर का दहिया पूत, ई दहिया पूत मिर्चा तूर के देख के गई ताजा बा कि बासी बा। अब का होई ददाई, तूर लीस हमरे अखिया मारे घुस गए ददाई हो, अखिया तो अब फूट जाई। अरे बड़की जिज्जी हो, ये रमा हो, इत्ते तोहर अखिया तोहर लाल होई गया दादा, अब का होई? ये तो बड़ी कहिया लाल कर। ये बुढ़वा का भगवती धरे का हैजा माई ले जाए, एका निभौर माई माई के जाए, दहिया पूते का। दहिया पूती मिर्चा तूर के धरे रहा रे दादा, हम देखे नहीं। ये निहुर के ताकत रहन दादा, ये कोच उठा। ये राम हो, तो जौन मेर भभात अँखिया हमार। ये बड़की जिज्जी, अब का करबू दादा? अरे चलो झट से घरे चलो, ना चलो डॉक्टर यहाँ लेके चली, आपन पट्टी वट्टी कराई दी, नाहीं फुहारा वहारा मरवाई दी अँखिया में। अरे दादा, ये अँखिया पट्टी कराई मने हो, देखो। चलो जल्दी दादा, ड्राप फुहारा डलाई दे, नाहीं फुहारा वहारा मरवाई दियो। जिज्जी चलो ना, चलो है, हम आपन खेतवा देख के उताही बस। अब बस आपन खेतवा देख लेई, बोए हम तनी खीरा उरा देखी, बतिया ते गिरा कि नाहीं, और नहीं रुको, अब चली था। ये दादी, हमार परान निकरत बा, हमार भभात बा गियात है, ये इनका खीरा परा हो देखो। जिज्जी, अभी हटा काहे बा, 2 मिनट लागी जिज्जी, तते तू परगवा तू चलो गवा, हम बसौता है। अरे राम हो, एक एक विपत आई पहुँच पारत है का भगवती माई, बुढ़वा के नाई लइ जाती ददई। अरे राम हो, ई तो जवन अँखिया भभात है दादा, अब का होई? कहूँ डॉक्टरवा दादा अँखिया में ना सुइया लगाई दिए। चली था दादा, चली था देखी तो डॉक्टरवा का करत है। अब लियो गई तो मजा आई अँखिया मन के हाली घा दादा, इतना मिर्चवा हम तो पाई जा, दादा हम इतना मिर्चा ले जाई थे, वही लोग पाक ले चला नाई जरे दे दे, बड़की जिज्जी देनी है, दादा तब तो नाई ठीक खाई। हाँ फिर बाबू बहिनी लोग, आपस सब देखा जात हमें मिर्चा ले जात। अरे कहो ना बड़की जिज्जी से दादा, और नहीं तो बड़ा दुर्गत कर डरी हवे। का करी, मने इतना दूरे रहीन, तो बुद्धिया तो लगवाही परी ना, लगाई लिया ना अपन। अब जाती मजे मजे जइहें, अब पीछे अपन लुकवा के लेके चल दिया। अब बढ़िया पूरे घरे ना तो डॉक्टर यहाँ ले जाओ, ऐसा थोड़ी ले जाओ। भैया तो हमहू चली था घरे, और हमारे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। मिला जाए अब अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।